चलत है बिटिया के हियाँ बैठ के हचक के खाबै, उहै हाल बा कि राँड़े कहिहीं कि रान परोसी बिटिया के हियाँ ना जाए जात, बिटिया के हियाँ ना जाए जात। अरे काहे ना जाए जात है? इतना दाज दहेज दे के बियाह करे है त असूलब न का खाए के? चलत है चार छह दिन बनवाए बनवाए अच्छा अच्छा खाबै, मटन फटन, बिरयानी, और कह देब गोइठा सोइठा बनाए। एक त अकेले बनवत बनवत खात खात जीव भी आइ गए बा। बिटिया खाते खात रहे, इतनी मोट के रहे, दुबरान जात ही। कुछ दूरी और चलबै त पहुँच जाबै। हाँ, घर देखात ही बाटे। गाड़ी घोड़ा करी त इतने के त 1000-500 ले लेते न दिगड़। का करे गाड़ी घोड़ा करी, निकल जाबै ऐसे डोलत डोलत पहुँच जाब की। छोटका, हम झार के देत ही, ला तू एका पछोरा ना। दे दीदी, पछोर दे। हाँ, गेहुआ निकलिया पिसाए उठे, देखत हऊ इतना सरसऊ बाटई है। अरे बुआ के बिटियवा पगलान रही, रियवा लाई गई, पूरा सरसइया कुरई देहस गेहुआ के बखरिया में। उही के वजह से कुली कुल निपोरना लग गवा बाटई है। कहत ही खाना वाना बनाऊ कि नाय? बनाई नाय है दीदी, आटा सान के रखे है, दाल भात आलू भुजिया बनाए है, गरम गरम खाए लगबू त सेक सेक दई देबै। हाँ, छोटका सही रहे, अम्मो के जनबई करत हूँ, रोटिये नीक लागत है। आ कइयो दिन से गेहूं चुक ग रहा, भातई बेचारा लीलत रहीन। हाँ। अब कितनी मजबूरी में लीलत होई, अम्मा के जी रही जानत होए, है कि नाय? हाँ। नहीं देखत रहू, रोटी भी दे मार कई लेत रहीन। तो? वही सोचत ही कि निकाल देई, छाँट छूट देई, पिसाई जाए, आटा होई जाए, पीस देत जाबई हम सबे, चक्की में नाई देबई, रोटी पोक दई दू अम्मा खइही। तब का न दीदी, केहू पेटे न भराए त का फायदा? अब कई दिन दूसरे से कटोरी कटोरी मांग के लिए अबू। हाँ। हाँ, आज मान ला मांग के ले आई रहू बड़की अम्मा खिया से त होई गवा। घर दुआर अपन इतना बढ़िया कमावैया सब, और खेतौ कियारी बा, लेकिन सोच सही कहा बा, राजव के मूसर घटा रहा। हाँ। है कि नाई? अब सिचुएशन है, अब अपने लगे गेहूं हुआ कि है, आटा देखत हू बा नाई। हाँ दीदी, ये साफ करके पिसबू तब आटा होई, कैसे ही होई। हाँ, बिट्टी तोहर पढ़ाई गई बाबत होए, रोटिया हम त सोचत ही जाई सेक देई। नाही दीदी, राहे दम सेक देबै ने। आवत होए, उहो जानत हू तोहर बिटिये रोटिये ही खात है। हाँ। हमें तो बहनी रोटी ले आबई आई करतई। केहू अगर हमें 12 महीना भात आई दे, हम कभऊ न कहब हमें आज रोटी खाए के बा। कजनी कैसे सब चबात है, हमार जीव भी आई जात है। जब ले एक रोटी चबाब, जब तब से 1 किलो भात लील गोहर कई देबई। हाँ, हाँ, छिनारी के 10 घंटा, एक दैया ओका तोरत, एक दैया कूचा, चपर चपर। अब भात बस साने जा, गपा गप मुँह में करे, बस ग पेटे में। हाँ दीदी, तू सहरा ही काम हेरत हू। और सुनी त बहुत तेज पचू जात है। हाँ। तोहरे ना आवत का, ऐसे ढेहराई जात है छोटका, ऐसे कई के ढेहराई जात है। अच्छा। तो सरसइये कैसे अलग होए? हाँ। अबे नहीं, कैसे बताई, हमरे खुदे छिनारी के थौक सहूर नाई न। ऐसे ढेहरावा करा। अच्छा। जब इनकरे नाई आवत, आज कुछ भी बताई दे, मान जाई। ऐसे करबू ना तो कुल नीचे सरसऊ आ जाए। ओइसे में कहाँ सरसऊ बा? ताव देखात त नाई बा, है, ई क्या है करिए करिए? हाँ, ई का हुआ फूलेस? ई त गन्हौरी घसिए जैसे। पता नहीं का जनी क्या हवई है। तू जा रोटी सेका। ठीक बा। जानता हूँ अम्मा वहाँ पगलाई लगी, उनकर बेला होता। हाँ, अब अपन बनाई के रखी नहीं। हाँ। सेक ही दे चट्टे, अम्मा के दे दे निकाल के खाए। हम अपन सही कई देत ही, कुल केराई मेराई देत ही। ई सरसों नाई है, फूल है गन्नौरिया। केराई देत ही, कुल निकल जाए। ए पतोहू, खनवा लियावा, खाई लेई। पालागी समधिन। अरे, बिना बताए चली आऊ समधिन। अब का बताए के आवे के परे का? अपने बिटिया के हियाँ आई त पूछ के आई, गाँव भर डिग्गी पीट के आइब का? अरे, बताए होतू, फोन सोन किहे होतू, तब छेना ओना मंगाई देइत। अरे, छेना ना, इमरित मंगाई देतू। अरे ले, मुर्गा सुर्गा बनवाई देहे होइत। अरे, तुम्हार बिटिया तो संझक बनउबे करे का, आई गया त अब हाई मुर्गा बनाई के दिने में धई देतू का? हाँ, आवत रहू त खातू ना का? पता नहीं मुर्गा ही बनउतू का और चूल्हा में पानी नवाई देतू। और चूल्हा में पानी नवाई देतू। कहाँ गई बिट्टी हमार? घरा में होइही, और कहाँ बाटी? अच्छा, जब से छोटकी पतोह आए तब से उसुक के पानी नाहीं पीतू, नहाए वहाए के बैठी हो आराम से। हाँ। हाँ। का करे उसुक के पानी पी? तबई न सास खराब रहथिन, तबई नजर से गिर जाथिन ना। तब न रही तो ऐसे बरोबर गांड पटकत रहो। दिन रात खुचुर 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 करत रहा। हमार बिट्टी बतावत है कुल तोहरे बारे में। तब? और जब से छोटकी आई बा, तब से भविष्य राज ले हऊ। राज न लेबै। उ सुख के पानी सब दिना करबै करब का? हाँ, तो करत रहबू, डोलत टहरत रहबू ना, जंगरवा बना रहे। नाहीं तो ऐसे हथवा गोड़वा ना और चिंगुर जाए, डोलो न पउबू। हाँ, चला। तब बैठक धइ लेबू, एक पतोह उहर से, एक पतोह उहर से घेर रही, कुल सांसत हमरे बिटिया के होए। हाँ, चला। छोटकिन तो आग नाहीं देही, जर जाबू, अबे नी कहिन, जब दे दहु ना निकर निकर पेंसिल, तब ठीक बा, और जौनी दिन न देबू, वही दिन बड़किन कोरी सरबू। चला ठीक बाटे, बड़का कोरी सर। तो बड़की हमार निभाए न। हाँ, काहे के निभाए, खटत खटत मार जाए हमार बिटिया का, बुला लेब अपने घरे रहे, 2-4 महीने बम्बई रहे, 2-4 महीने गाँव रहे, नैहरे रहे, कौनो यही जरूरी है? अब एक आध दिन अब छुट्टी बा, तोहर पतोहू आइ गई अब छोटवार, अब ओका विदा कइ देवा करा, 4-6 महीने रहे हमरे हियाँ। तब का? नहीं तो जब जाए लागे ठनगन फान लेबू, हमें के रोटी पानी दे। हाँ, उ तो कहबे करब। काहे के बियाह कइ दे है तो लिख दे है का तोहरा नाव से बिटिया? ए, तब का तू अपने में राखे रहबू अब? नहीं। हाँ? बियाह शादी कइ दू तो हमरी यहाँ रही, तोहरी यहाँ रही। खाऊ एक अढ़ैया के न्याय। कैसन एक अढ़ैया? खाए वाई भाई होबू, बैठी होबू खाए के। खाए तो भया है, का करबू? तो जा बिट्टी के हमरे बोलावा, भेंट कर ले, पानी वानी लियावे, पी। जात है बोलावे। हाँ। बिट्टी के तोहरे। इनका तो देखे मूड़ पिरात है हमार, जर जाथिन देख के गाड़ी बोले, पता ना का निकुरा में सिकोरे रहथिन हमेशा ही, जना केहू मर गया वैसन लागत है। जना देखिन नहीं, नहीं तो जर जाथिन, कंठी माला पहने है, वो कैसन बुढ़ाई दाई, ध्यान नहीं दिन तो पे रहे। झाड़ू साड़ू लगाए ले, दुहार मुहार साफ होइ जाए। ए दुलही। का अम्मा? झाड़ू मारत हऊ? हाँ। अरे बड़की पतोहिया के माई आई हैं। दीदी, हमसे बतउबो नाई करिन। बतउबो नाई किहिन, अउ हमहू से नाई बताए रहे, अचानक आई गइन हैं। अच्छा। मार कंठी माला मार लटकाए हैं, जना अइसन भवन है कि जना बारात विदा करे आई हैं। हाँ, करिया कहाँ है ने तनी? तउ। हाँ, करिया। लटकाए ले ही एतना ला। हाँ, करिया काबर एतना हइन अउर लटकाए ले ही मारी माला, मंगलसूत्र था, जना मालूम होता कि बारात आवत रही। विदा करे जात रही। बताई देता ही है। हाँ। दीदी बताई नाई हमें सबके का बात बा है। हमहू के तो चोरी से बोलाइन है, का लागत है? होइ सकत है, चोरा से बोलाए हो। हाँ, उनहु बड़ी कम नाई है। तब का? सबेर मा गोहूँ बनवत रहिन त हाँ। बतउबो नाई करिन। तब हम जात है, जाए के बताई दे। हाँ, अम्मा जात है, बताई देबै, जा तू। जाई? जा। हाँ, जा, बताई दे। रस के बाहर बटोर ले, जाई बताई दे। लकड़ी उकड़ी के व्यवस्था कइले ही, दइयवा बरसा रहा, कुल भीज गया बा, लइ चलत ही घामे में धइ देब, झुरवाए जाए। आखिर छोटकी बेचारी केतना काम करे, बाटी खलिहर कइ लेत ही। दीदी। हाँ, का यहीं चली आऊ दीदी आई? का दीदी, तू यहाँ खंझटिया में का करत हऊ है? अरे छोटका मार लकड़ी बेह भवा बा, कुल सड़ा जाता। सोचत ही ना, एम्मन से निकाल के लइ चली, दुआर में धइ दे, झुराई जाए। संझा का अपन अब ठंडी आवत त चूल्हा बारा करब। केतना गैसे पे खाना बने छोटका, एक बेला चूल्हा बनाउब, एक बेला गैसे पे। आ उही बनौतौ रहब, तपतौ रहब, जाड़ा आवता। हाँ, उ तो सही है। वही का हो दीदी, हमें बताऊ ना एक बात, छुपाई ले जाऊ। आ कवन बात, का तोहसे छुपाए? तोहसे कौनो बात ना छुपौती। उ कल्हिये सेल लगा रहा त गए, एक साड़ी ले लेहे। तोहउ भी न लेहे है का? ओकर चिंता तू करे हऊ, हम काहे तोहसे छुपाई? अच्छा भवा, उही बहाने एक और बात आई गया बा। कहत है दीदी, तोहर मम्मी आई हैं। का कहू? हाँ, उही कहे आए रहे हम, पूरा घरे भर में हेरी ना आए, मिलबे ना आई क्यारू। अब बताए नाई, हम चली आए, हम कहे का दुपहरिया आराम करी, आज इहे देखत हऊ मार लकड़ी बेह भवा बा, कुल हम कहे लई चली। आखिर देखत हऊ आवत हिन बकरी सकरी चरावे, सब उठाए लई जात हिन। हाँ, कई बहाने रोज एक लकड़ी लई जाही, 30 दिन में 30 लकड़ी जाए। हाँ, तब का न। हे मरचा के पेड़ हऊ का दीदी? हाँ, सोचत ही ऐसे लई चली, ओहरे लगाई देवा जाए। तब का न उपार लई चलू। नाही, तू जिन उपारू, तोहरे हाथे पेड़ धरत नाही, सोलग जात है। उहीं रहे दे, बल्कि इहीं फरे, इहीं से तोड़ लई जाऊ। हमरे ऊपर तितली, हाँ, गोबड़ौरा बैठ गया बा। हम कही तितली आई गया। त चला मम्मी, अहिन पानी उनी दिहू कि नाई? नाही, अबहिन देखबै नाई करे, अम्मा आइन बताइन है। छोटका, नेनुआ लटका बा। का दीदी, इतना बच्चा हवे, उही गई हो तू तोड़ ले, तू तो नीच के रहे आओ पूरा। ते जैसे तोहरे बेटउआ का। चला आवा, मम्मी आइगी, पानी उनी देई, चला। तहार बात त और आवे। चला। अरे मम्मी, कब आए? पा लागी। खुश रहा बिटिया, जुड़ा। गोड़ रखत है। हाँ, खुश रहा। ए छोटका, जा तू अंदर से पानी उनी लेहे आवा, बिस्कुट निकाला प्लेटे में, पानी लेहे आवा मम्मी के। ठीक बा। हाँ। इतना का मलकियाना दे दे हउ का छोटकी के घर के पूरा? अब हम बिस्कुट लेवे जाता है, चट्ट गपक दे वहीं फ्रिज के ऊपर, बताइ देता हूँ कुल। नाही मम्मी, काहे गपक दे? इतना राज जिन देवा करा, इतना छूट। बड़ी हऊ, बड़ी की नहीं रहा करा, हलकिन मलकिन तू बना करा। हम नाहीं चाहित कि ओके कुल सौंप दे अब से। कल आए हम मूड़े बैठाए ले, बाद में वही हाल बकरोबू। दबाए के रखा करा बिटिया। आ त हमारा उ सुनबे मम्मी, कब आए तई फोन ओन कई काई होते, बताए होते, मुर्गा उर्गा बनाई दे होई। अरे त बिटिया, अब रहबे दो चार दिन, मुर्गा ना मटन खियाऊ, मुर्गा खाब छोड़ दे जनतू ना। ओ हाँ। मोटका उथा खाए से ना मुर्गा, ई देखा तो चर्बी बढ़त रहा। मटन खाबे थोड़ा ताकत रहे, ठेहुन ओहुन न पिराए, गोड़ ओड़। अब देखा था ओकर जूस पिए से जान तू ताकत होत है। अब हम त कहबे तोहूँ जिन खावा करा। हे मम्मी, ही हमार अम्मा बैठी रहिन, कहाँ गइन? अरे बाप रे, तोहार अम्मा जर के गइन, हमें तो देख के जर जाथिन जाना था, वह खटिया मचक्का चढ़ के बैठिन। पूछे यहाँ बैठी रहिन त हम गन्नात रहे। मम्मी त ओइसे बोलिए बोलत होबे, जहरे से त भाग गई होइहीं। ई बिना आवे के मन नाय कहते, तो तोहार मुँह देखे के परत है बिटिया, हाल चाल लेवे चली है अचानक, ऐसे बैठी रहे, रान परोसी दो तीन मेहरारू, रोज बिटिया के चर्चा होए, बिटिया के चर्चा होए, त हम कहे, "लावा चलिन जाई एक दिन।" कौनो बात नहीं मम्मी, तोरे घर आवा जावा कर, का बिटिया खिया नाई आई जाई सकतू? अरे सब कहीं बिटिया खिया जाथिन चढ़ के, बिटिया खिया जाथिन, बिटिया खिया पानी न पिए चाहे तब के जमाना में। अरे कौन जमाना में जियत अहिन? हम कहे थे तो पिए न चाहे पानी। ला पानी पिए। इतनी नगद नगद साड़ी पहनावत हो। ने इनका ई वाला दे दे हो, तू वाला तू पहने हो, तू तोहरे ऊपर जमत नग लाग एकदम डायमंड शीशक ने चमकत अहिन, देखत हो, मटकत अहिन। इतनी निक निक धोती जिन पहनावा करा। अरे त मम्मी, अब ओकर धोती है, ई हमार है, और ई कहत है कि थौ लाए नाई ने याद करत अहिन त देहे रहे। नीक बा, लेकिन एका तू पहने उहो वाले धोतिया के दे रहा हूँ नाई। ऐसे ऐसे तू देबै के रहथू, ओकर महतारी देखा कैसे डायमंड लाग बा, भल भैंस देखे ताके ला नाई ने, ओकर महतारी ओकर जवन जवन साड़ी पहनावत है कि हाँ, करवा चौथ आवत देखा, पूरे इलाका भरे में इहे गम के भल भैंस मोह नाई देखे लाए, उहे हाल बा मोह न थूथुन बनत मिथुन, उ सही में बन जात है। भला बिटिया, हम एक साड़ी लियाए है चोराए के, ओकर जिन देखाऊ, धई दहू। आ ओका का देखाऊ अब एक साड़ी? खोला जिन। ले जाओ, ओसे धाई दो, वहाँ सब देख लेंगे। यहीं बैठी पे बुढ़िया वहाँ देखे लागे। या, दुई कौड़ी के धोती फिन लेहे आए मम्मी ताई। अच्छा, एक काम करा, तू चला, रह देखा जिन पहिने, तू चला जौनपुर, अब हाँ हमरे साथे जितना चाहे उतना के ले लहू। हाँ। चला, एका फेंका। जब देखा तब ऐसे ही साड़ी झन्ना देत हू, मैचिंग के साया ना पहिनी, त आर पार लौके का पहिने है। या, देखा। अब कितना दुबरान जाता हो बुढ़िया, तोहर सासत करत है का? नाही मम्मी, बुढ़िया तो कहत है, जवन मन होय तवन खा पिए। हमरी जन बुढ़िया अपनो नाई खात है, हमें से खियाए रहत है, सासन का करे करे। हम तो नैहरवा में जाए थे, दुबराए जाए थे, भौजी औजी खाई ओई के देती नहीं। भौजी के दू ठो लड़कियां हन, बुआ, बुआ, बुआ कह के एकदम जीव खाई ले जात हन। यहीं रही थे, बल्कि सुतारे से रही थे। घर दुआरो बनवाए से का बुढ़िया? हाँ, बनवाइन है ना, 1 लाख हमहू देहे है। हाँ, और छोटकई देहे रही कि नाहीं, खाली को कुल अपना ही लुटावत हूँ। अरे, अबई ओकर आदमी मम्मी कहाँ कमात जवन उ दे? आदमी कमाए चाहे जिन कमाए, कहे हो तू कर्जा काट के दा, खेत बेच के दा अपन हिस्सा, बिहान तो हिस्सा लेही आधा। तोहरे बुद्धिये ही नाहीं ना, बुद्धिये में तोहरे भेजा में तो दिमाग ही नाहीं बा। जाए दे, लड़किया है, वो बड़ा होत हन, कमात हन, धीरे धीरे देही। लड़किया हो, जब कमाए लगही ना, तब देखू अलगाए ले आगे। बड़ी फरफर बा, देखाता ही बना के से। तू अबे ओकरे बीच में कहाँ देखू, हम ओका देखिन के पहचान ले हैं। हाँ। ये मम्मी, ये कुल का पहिने है तई? घंटोल एकदम लटकाए है। अरे बिटिया, ना जनतू, मंत्र ले हई। मंत्र ले ले? तब का? अरे तो कहत है मटन खाबे। अरे वो मंत्र ले है कि जवन मुर्गा मछरी कुल चलत होमे। हो, तब का? हम कही मंत्र लेहे के बाद तई कैसे कहत है पायो या खाबे कुल मजबूर। नहीं, ओझाई करी थे ना तो रोज एक मुर्गा पाई थे तो का करब, खाब ना तो। अच्छा हाँ, चल बढ़िया बाटई है। हल्ला कई देत ही, हमार मम्मी आई हैं, जेका झरावे फुकावे क होई, अपन झराए फुकाई ले। हाँ, हाँ। थोड़ा बहुत इहुँ लूट लेबे। ओ लवकुश आई हैं, नौक मेहरारू भागत पराता, कह देई का झाड़ दे तू। अरे झाड़ देबे, उनके गले के माला बन जाए। हाँ। भगबे न करे। मोहनी दे दे मम्मी। हे मम्मी रे, पैसा वाला हन। आवत थोड़ा झारे मारे, वैसे झूठे राखी फूक के दे दे, सब विश्वास हो जाता, अपन लूट लेते, 5-5 हजार, 2-2 हजार, मुर्गा, दारू कुल मिल जात है। का रे मम्मी, तब का? दारू तो कुल हमरे सब पे उतरे, हमरे सब पे का आगे। ए, चुप रह तू, कुछ ना उतरे। हाँ। अब तू दूसरे खानदान खोई गया हो बिटिया, टेंशन नहीं ला। हाँ, कुल तू पाप करा। दारू संजग तोहर पापा मार देत हन और मुर्गा हम मार देत हन। दोनों जने खाए के मोटान है, तबे देखत हूँ। अच्छा बिट्टी, संजग का बनाए है? याद बा मम्मी तोका, 2 साल पहले कैसे तई मरई अटकी रहे? हाँ, मरई अटकी रहे, तबे तो पानी फोटो रखे है, चिन्हात नाई रहे। पानी अब तो जवन मोटाई गई है। तबे मुर्गा मछरी खाए, तबे न मोटाई गए। चल अच्छा ठीक बा, आओ मम्मी तोका अपन घर दुआर दिखाई। हउए मड़हवा रहा तबे तैयार रहे। अरे घर दुआर देख के का करब बिटिया, जेकर बा ओकर कामे आए के हमें। वही हाल बा कि दूसरे के हम ना देखी थे घर दुआर। बना बा बढ़िया से देखते ही हैं। देखी खाना वाना होई त लई आई खाबे। का बनाए हऊ? अब दाल चावल, कोहड़ा के सब्जी, रोटी। अरे बाप रे बाप रे, उहे खात खात जीव बिगाड़ गे बिटिया, कोहड़ा मोहड़ा। अभी कुल ना खाबई, अंडा उंडा धरे हो, मछरी उछरी धरे हो, लियावा गपकी। तुरंत ही अंडा मछरी? अच्छा रुक, सझवाल बनाउबई ने। हाँ, अबे तो भूख नहीं लागबा, खाए ओए चले हैं, संझा कई मटन लियाऊ। हाँ, ठीक। मुर्गा मछरी ना आई। मटन लियाऊ 1 किलो, आधा किलो तो हम अकेले खाबे, जानत हो। हाँ मम्मी खाए, लेकिन कही का ना आवत है। रुक, अच्छा देखी। नाही, बूढ़ा के सामने जिन दो, नाही तो पिसिए घिरोरत रही। बूढ़ा के चोरी से देहु। बूढ़ा हमार खुदे दांत नाइन तब मस्कत हिन। तो बूढ़ा के समनवा दो चार ठे देहु, बूढ़ा के अणवा चार पाँच ठे दे देहु। बनवाई लागत तबे तोका झूरे दे दे चखना के तौर पे। हाँ। पहले मार दे। रुक मम्मी बैठ, तोका चाय बनवाई दे, छोटकी से कह दे चाय बनाई दे। हाँ, छोटकी पता ना चीनी उनी नहीं आए कि नहीं आए, ओकरे हाथे के बनवाउबो। पहले पी के तो देखा, जवन चाय बनाए पी के झन्नाटा मारे। हाँ, जा बनवाई देता। कह देता ही। छोटकी छोटकी करत हिन, लेकिन बेबल हइन छोटकी छोटकी, जवनी दिन मूड़े पे मूते ना तब पता चले। हमार कहा बनाए मानत हइन। ए छोटका, कह दे चाहिए दुई कप बनाई दे, अम्मा के होई जाए, मम्मियों के हमरे होई जाए। मम्मी तुम्हार जब से नक्शा ही पा दे भी जिन करा, ऊ जिन करा। आवा यहाँ आवा, रच के काम रहा। कब दीदी बोलाऊ का? हाँ, छोटका कहत रहे ना, अब मम्मी उम्मी आई हैं, चलते ही उनकरे लगे बैठे, तू तनी दुई कप चाय दे दे, तू कोरई धरू ना। ठीक बा। दूध वाली हमार अम्मी ना पीतई। हाँ, एक कप और रख देहु, अम्मा के होई जाए। हाँ दीदी, काहे ना आए, तोहूँ बदे बनाई देबै, अपनो बदे बनाई लेबै। हमार मन ना आए बे, हम चाय से न पीब, जानत हऊ आजकल डाइट पे है, तू अपना बदे बनाई ले पिए क होए। ठीक बा, है नटई बैठी बा, है पी लेता ही। हाँ, पी ले, खूब बढ़िया के अदरक उदरक काली मिर्च नाई के ना, काढ़ा टाइप बनावा, मजा आए, तुलसी के पाती होती नोच ले। तुलसी के मुड़िया ना देबू का? बढ़िया हरी चाय पत्ती ना दे। आ हरियर पाती, तुलसी के पाती ना दे, रची बढ़िया लागे। अच्छा। फायदा करत। हमार छछान भेतना ले का होए, मुड़िए जिन नोचू, तुलसी पूजा हुआ आवत आटाई। तब का ना कहतू तो जीरा लहसुन ना देत। नाही छोटका, जीरा लहसुन का करे नबू? इतनी तेज बा है हो इनकर कान। जानू जा बनाई दे। ठीक बा है। हाँ, छोटकी बाई एक दइये जवन कह देत है सुन लेत है, दोहरावत नाय कि तू बनैले तू कैले। तोने मम्मी कहे छोटकी का इतना कपारे पे चढ़ाए, कपारे पे मूते। अब छोटवा रहा इतना कह देत है हमें बिदे और का चाहे, मदद हमेशा ही कराए रहत है। चली पूछी मम्मी खाई ले दलिए भतवा का अंडा का आमलेट ओमलेट बनाई दे, पूछ ले नहीं नक्शा करे। यहीं बैठी हऊ का बहिन? हाँ बहिन, यहीं बैठी। हम हेरत है पूरा दुआर, कहाँ गइन, कहाँ गइन बूढ़ा। नहीं, हवा लागत रहा। हम यहीं कहे, बैठी है। हम कहे रच के सुखा दुखा होई जाई। हाँ, हाँ, तब का। देखत है चाबी वो भी छोटकी के दे हऊ पतोहू के अपने, कुल काम होई करत है, हाँ, उहे छोटके अपन करत धरत है, तो छोटके के दे दी है, तो कौन बेजाय बात है। लेकिन ई गलत करू है बहिन, बुरा न लागे, सोचत होवा कि हमरे बिटिया के ना दिहिन, लेकिन बड़ी रही, जेठ बड़ी रही, हाँ। जेठ बड़ी पतोहू के मलकियाना दे जात ह कि छोटवारे के मूड़े बैठाई जात ह पहिले। जब छोटकी के, बड़की के देब ना, तो छोटका के उठाई के उहौ दे दी। अच्छा। हाँ, कहे के ले जाई, ई सामान ले जावा, छोटकी भेदभाव नाई करत। हाँ, तो ये बात भले बाटे, हाँ। लेकिन बड़किन के दे चाहत रहत होई। नाही तो बड़की बा वहाँ दे देबै, बड़की के तो ले जाए, वही के दे दे छोटकी के। अब हंस मलकियाना देहा हो, इतना कपारे पे मुतावत हो, कुल उठा उठा नैहरे देत होए। नाही, नैहरे काहे के दी? नाही, तू देखत हो। ना, देखत। वही में से 1000-500 मार देत होए, तनी चालाक बा, छटपट देखाता। छटपट देख। आ हमार बेटिया नान है, इसका बहुत चोट्टिन फोट्टिन नाई बाटे। बा, तू दूनौ नाई बाटी, न उहई बा, न उहई बा। तू जानत हो। हाँ, और का। हम त अपने बड़की पतोहू के देहे है मलकियाना, जवन चीज होत है अपन हाथे निकार के देत है। हाँ, चला ठीक बा, देहे बाटू। लेकिन ई शोभा ना देत जब है। देखत है कि बड़की के थम्हाई देबै, छोटका के ले जाए थम्हाई दी, तब का हम बड़की के दी, तब छोटका के अपन दे देत है। हाँ, हमरे बेटी के भाई कम कमी बा ना, तबे। अब तू जाना, वो जाना। लेकिन अबे टनमन रहू, तोहई लेहे रहा चाहत रहा, चाबी ताला खोसे रहा चाहत रहा मलकियाना। जब तक जीतू तब तक मलकियाना लेहे रहतू ना, तो उन्हन कभऊ तोहई अब कुआदर ना करतेन, पूछतीन। नहीं ते आज मनमानी कुदावत हो, भियान कहबो, "दे हमार मलकियाना घर दुआर," तब कुछ ना पउबो। उनसे तो वो चाट के रह जाबो। उन्हन के तो सरबस हउवई, हमार का हउवई? तब इतना संतोष करे हो तब का? तब का? मारी मारी फिरबू तब पता चले। मारी मारी फिरे तो फिरे। हाँ। देखा जाए। हम तो जवन कहे के रहा कह देहे। हाँ। चाहे बुरे लागत हो तो का बुरा लागा बिना ना कहत ही। जानो? चला का करी? अपन दे देइत, जब हमसे नाई होत बाटे, त अपन उन्हने अपन दे देइत, ताला चाबी अपन करई धरई अपन। चला चाय बनात है पिए, हमें बिना बिट्टी रखे बा तो हूँ पी ले। हाँ, उ तो पीबे करब। हाँ, चला पी ले, और संझक देखा कहे है बिट्टी से मटन बनवा दे। हाँ। बनवाओ, लियाए संझक बनाए खाए जाए अपन दोनों जनी। हाँ, और का? रची खाए जाबो तो चुचकी जाता हो, हम देखा। चुचकी तो जात। मन होत जाता है। हाँ। बेरा बेर मोटाना आवत है। हाँ, अब हमसे नाई खवात है ने। हम सोची थे दुबरा जाए, दुबरा जाए, लेकिन जानत हो और मोटाना आवत है। हाँ। सरवा डोलात नाई। ऐसे कुछ दिन में होइ जाबे अपने पड़ोसिन की नाई, तो लाठी लेके चले लागब। हाँ, चला, तब चाहो बनत चला, चाय पी लिया जाए, हाँ, जुड़ा जाए, बिटियन लखत हो। चला। ए बिट्टी, ए, हियाँ आओ सुन। हमार बिटिया वो ना लाधार यहाँ एकदम, इका कितना सिखाई पढ़ाई। का भा? तोरे बुद्धि ना होते कहिए होए। का भा मम्मी बताओ? तोहरे बूढ़ा का पूछत रहे, चाबी दे आओ छोटकी के, बड़की के दे चाहे तो कहत आइन, अरे बड़की के देई थे, बड़की के देबै तब ले जाए, उहे छोटकी के दे, जौने कमो होए तवन उही के दे दे, अढ़वत है। तू जानत हो पैसा कौड़ी के कुल के मलकियाना देहे हऊ, उही गड्डी में से 4000 निकार के नैहरे ससुरे पठाई दे, तो तोहरे भेजन आई ना। तोहरे तो दिमाग ही न होए करनी कहिए होए। अरे मम्मी, ऐसे नु नाई न, भरोसा तब दे देइत है। अरे ना। भरोसा, भरोसा बहुत करे हऊ, ऐसे गाँव में बहुत देखे है। त का भा, वही मलकिन होइ जाए, त जरूरी भर घरे बड़कई मलकियार रहे, एक आध घरे छोटका होइ जाई त का भवा? देखत है कुली चीज के मलकियाना दे हऊ, तोहे के चाय बनवे के तो ओका कह दू बनवत है। और ऐसे ऐसे कुल उही में खाए खाए मोटाए, कुल सर के काम लुआठे भौर कई दे, वही अरे मम्मी, तोरी के नाई मऊ जंगर चट्टिन है। सत्यानाश कई दे। हमार मन नाई लागत रसोइया, हमार गाड़ा नाई बैठे, ठीक नाते उका कई दे, कुल कई लेत। रसोइया फसोइया में ओका काम करवावा करा, घास कोयर करवावा करा, कपड़ा लत्ता करवावा करा, लेकिन मलकियानवा तो अपने ऐठे रहा करा। बड़ी हऊ, तार बूढ़ा हऊ, ऐसे घपुच्चड़ हन, ऐसे तो हऊ। चला बैठे रहा। दे देबू चाबी ओन्हाई, ले जा छोटका निकाल लियावा, ओहिम से 2000 मार दे। नैहरे ससुरे लइ जा पठाई दे। तोहरे बूढ़ो कह दे, "चला चाय बनवत हईन, उनहु के दे दू, नहीं तो कहीं नहीं बिना बना।" तब चला बैठे, चाहिए लेके आवत ना, छोटकी बोलाए देत ही। एम्मी, कहत है खर्चा पानी बढ़िया से चलत ना घरे, भैयन कमाई कमाई तोका देत हन कि नाई? का चलत बिटिया, वही हाल बा कि ई बिना त कहत है मलकियाना अपने हाथे में ले होतू, 2-4 हजार मार देतू, हमें दे देतू। तोहर भैया ने एको देबा ही नहीं करते, वही भौजाई कहा करत हन, तोहर पापा इतनी समझ बैठे हन, बीमार होइ गए रहन, जानत हऊ, पानी उनी चढ़ा है, एक्कौ पैसा हमरे हाथ में ना, तबे त मिठवा ना लिए, धोतिया ना निक रहा ले रहे, एक मारा कहे यहाँ जिन निकारा, नहीं तो उन्हन देख लेतिन, कहतिन, "ये गन्हौरी धोती ले आई हैं।" तू तो बाटू तोप लेबू, कहबू, "हे नहीं, हाउ दे रही मम्मी, एके खरीद लू।" हम तो सोचत है, दू चार ठे कुल जौन देखत हूँ ना, मांग के पहने है, पड़ोसी के, पतोहिया के, दुल्हनिया के, कहने के। इतना कंठी माला कैसे ते लटकाए है दुनिया भर के? हम कहे जात है बिटिया के हियाँ रची साइनिंग मारा बुढ़वा जरिही, वो जानत हूँ सनी बहू के मांग के लियाए पहने हैं। आओ चाय पियो, चल। ये तो पहले ही बैठी हैं सट के, गन्हात ही नहीं बगल में। आओ बिटिया, ए छोटकी, चहिया लइके आओ, दे दे, होई गया। अच्छा, चाय बनवा तक बीरबल के खिचड़ी। अरे काढ़ा बनवाए है मम्मी, तोका पसंद बा ना, ते दूध के चाय पीते ना आए। तिही के नाते हम कहे करिएवा खूब काली मिर्च, अदरक नाइक बनाऊ। ला दीदी। ले मम्मी ले, अम्मा ला। जरत ना होए। जा तोहू ले ले पिए, हम ना पीबई। अरे पी ले तू दुई घोट अम्मा के संगे बैठ के। नाही, हमइ ना पिए, एक बार नुकसान करत है चीनी मीनी। जा तू पी ले, तोरे सर्दी धरे बा। ठीक बा। हाँ। सच बिटिया, दूध पी लेवा कर तू एक गिलास रोज, चाय ना पी तू तो। पीत मम्मी। हाँ। रतिया के रोज एक गिलास पी के तब सोइत है। मस्त बनाए होए ना? या काली मिर्च उरिच जनाता ही नहीं ने, का मस्त बनाए बाटे हैं। उ रगड़ के नाते नून नाई देबे पौआ, अच्छी नून वाला चाय बनाई देबे। कहो अम्मा। नाही बहिनी, बढ़िया बाटे। हाँ, उ तो पतोहू के पतोहू बखान करबे करी। बखान करब। इतना बढ़िया चाह बनाए पतोह। ओकरे हथवा के पिए के मन ही नहीं कहत है एकदम। दे, ओकर तो धई दे। देख के हमें आँख फूटत है आए के। ऐसा हम जाने होता उबे ना करे थे। ऐसे नैहरे वैहरे ना जाते क्या? यहीं पड़ी रहत, जब आए थे तब देखी थी यहीं रहत है। अब का नैहरे जाए, चली जात, यहीं कुल कमवा धंधवा के करे मम्मी? आए हमें बोला लेवा करा, तोहर मदद कर देवा करा। जब ही नैहरे जावा करे तब हमें बोलावा करा। बुढ़िया तो रहत है बहरे बहरे, खेते कियारे, घासे कोयरे, आपन हम तू बने बने खावा जाए बढ़िया बढ़िया। हाँ, उ तो है ही बा। हाँ। नहीं तो कुल यही के दूध, दही, हर एक चीज, घी, कुल यही के देहे हऊ। अपन निकर निकर खात होए मजे से। मम्मी, हम काने में एक सोने के बनवाए देखे है। ए छोटका, जौन तोहे अपने सोनवा कनवा में देहरे रखे भी ने, आई दे तनी अपने मम्मी के दिखाई देते। अरे बाप रे बाप रे, सोनवा चनिया नहीं सौंपे आई। ये का हम काव कही, हमार तो लागत हम पागल हो जाबे देख देख के। एकरे बुद्धि यही नहीं ने कहू। चली देखी, नहीं तो ये सब खइयवा लुटवाई दे। दा छोटका। हला दीदी, यही रहा ने? हाँ, यही तो रहा। एकवो हमार कनवा में तू रखे हऊ ना? हाँ दीदी, रखे है, और जौन बड़का मंगलसूत्र वाला उहउ रखे है। कुल ध्यान से रखे रहू छोटका, बिसरू जिन। तू ना सामान की कदर करत हू, तबे तोहरे लगे कुल चीज धई देइत है। हमार तो चितिये उतर जात है, कवन सामान कहाँ धई देइत है, क्षण भरे में बिसर जाए। देखा तऊ चैन उतार धई दे है, अब वहीं की याद आई कहाँ धरे है। हाँ दीदी, ओका तो हम उठाई के रख दे रहे ने। अच्छा, चला बढ़िया करू, जा तब तू काम धाम करा। ए मम्मी, हे देख, इहे बनवाए है झुमका, कितना निक बा, तीन तल्ला का। कहो बिटिया, इतना सोना चांदी के कुली चीज के मलकियाना दे हो, इतना भरोसा करत हो चैन अंगूठी के, और एको दाब ले, एको घुघरू निकार के, तब का करबो? नाही मम्मी, भरोसा बा, हमरे बहिन समान बाटे, का करे दाब ले। बहिन ना, आज बहिन बहिन करत हऊ ना, जब भोगबू एको दिन तब आँख खुल जाए तोहार। एक काम करा ना, दे देवा करा बनवाई बनवाई, हम धई देवा करी नैहरे, नैहरे में धई देवा करा, हम सेर जी के धई देवा ये कब। जब आऊ बियाह शादी तब ले जावा केहू। अब इतना दामाद कमात हैं, तैसे अच्छा अलगे काहे न हो जा तू? जब के आई है वो, तब के चुगले लगावत हो पतोहन से हमारे। मारी कुल कहीं ना आवत हो, कहीं ना आवत हो। का चुगली लगावत है? जवन सही हवे, वही कहत है। बदे, कतौ झुमका बदे, कतौ खाना बदे, इतना बढ़िया पतोह चाह बनाए रही, तब पर लागू छेउनावै। जाए दे, जाए दे, अम्मा महतारी हैं। महतारी हैं। चली जाई हमरे घरे से। अब जब आई हैं, तब से झगड़े लगावत हैं। आई है छौनी छावे का तोहरा घरे? चली जाबै करब तो। जाबू न का करबू? हम अपने बिटिया के आई है, तोहरे हियाँ ना आई है। हमरे यहाँ नहीं, हमार घर दुआर हमार, और बिटिया के यहाँ आई है। हम अपने बिटिया के सहूर गुण न सिखाउब तो का ऐसे भरोसा करे सबके ऊपर का? मनई अच्छा सिखावत है। और जब के आई हैं तब का चाभी दे देत हऊ, झुमका दे देत हऊ, हे ई दे देत हऊ, हाउ दे देत हऊ, कुल कहीं ना आवत हऊ। तहू मम्मी झूठा इतना बोलता है, हमार सबका घर ऐसन बा, विश्वास से बना बा, छोटका के ऊपर उतना भरोसा करी थे तब दे दे है, नहीं का हम पागल है सोना चानी ऐसे ओका दे देबै है। आजकल केहू भरोसा करेला ना बिटिया बा, तू हमार बात माना, अलगे हो जा। अलगे हो जा। अलगे हो जा। मिल बांट के रहत है त का जरूरी बा अलगेन हो जाए, सब अलगे बजे जैसे खुश बा हम देखत ही न, जितना परापत सुम्मत एक में रहत है उतना अलगौझी में नाई न। एक में बाई बीमार होई जब सब दौड़े लागे, अम्मा ओहर गोड़े में तेल लगावत हिन हमार सास होई के, ओहर छोटकी मुड़गान लाइक परी रहे हमार, इहे अलगाई जब के हमें पूछे, ई नाई देखत है, माई खाली अलगे होइ जा, अलगे होइ जा करे जात है। वही दमाद कमात हन, इतना इतना देत हन ना, तो बूढ़ो पूछत हन, देवरनियो निक लागत ना। जौनी दिन देब बंद कइ देबू, वही दिन देखू खूब सेवा करिहीं। इनका झोला वोला दे दे और चली जाए यहाँ से। बहुत जल्दी ये नहीं हटाई दी। ए छोटका अम्मा, झोलवा दइ दे। हाँ, झोला लिया रे। लिया, हटाओ ये। अब बिटिया तोहूँ चाहत हउ का हम चली जाई? अब मम्मी कह दीन अम्मा त का करबई? नहीं रहे देबे तो है। अब जानता हू है, अब हम कुल नहीं के हई, अब तोहरे कहे से चलब तब त होई गवा। तो हम आजू से कभऊ अउबो न करब तोहरे दुआरे, तब जिन जानू कि हमार मम्मी छोड़ देहे बाटई, रहू यहीं बूढ़ा के लइके अपने। हमार कहा न करबो। अब मम्मी तहूँ इतना बुरा मान जात है, अब कहत रहू जाए द अम्मा, इतना नाई कहे, तोहूँ मार झिझकार ना आवत हू। झिझकार ना आवत है। अरे कौनी जब के आई हैं तब के तोहरे काने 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 फुसकी लगाए हैं। हमार बहुत बेइज्जती होइगी बिटिया, अब आउब ना कभऊ, जान लहू। दे दे झोला, लेके जाए। जात है का? जइहीं न, का करी? जइहीं न, तोहरा सबके भारी परी है ई। अपने बिटिया के हियाँ आए तबो तोहरे सब भारी परा बा। जब हमार बिटिया अलगे बिलगे रहे तब आओ, फोन करू। हाँ मम्मी, जाए दे, जब हम अलगे होब तब आपन आए। का अम्मा इतना सुनाए दू, हमार मम्मी नाराज होइके चली गई। अब नाराज होइ गई, उनके अच्छा सिखावे चाहे न, नहीं तो कुल ऊ करत है इनकी, हे झुमकवा के दे दिहू, और ओथवा दे दिहू, कुल सोना चानी, चाभी ओथा, चाहे के ऐसन बढ़िया पतोह चाह बनाए रही, उहो पे झिझकार दे। तू कहा तू तब न कुल करत है। ऊ त ठीक है अम्मा, लेकिन जाए दे। अब जानत हऊ केतना ना महतारी हइन, उनकरे नजरिया में ई बा कि हमार बिटिया खुश बा कि नाई बा, अलगे होइ जाए। जब इतना कमात धमात हैं त ढेर खुश रहे, कुछ हमहू के दे, जानत हऊ, ई सोचत रहीन हो। और सोचत रहीन इतना छोटका का विश्वास करे हऊ, गहना गुरिया कुल उन्हें दे हऊ। अब वो थोड़ा जानत हइन कि छोटकी अच्छी बाटई, वो सोचिन माला चोराए पचराए ले, इतना केहू भरोसा नाई कई जात। आजकल के जुग जमाना में जनते ही हऊ। भरोसा कई जात है जानू, ई नाई बाटे कि हरदम काने फुसकी लगाए रहे। जाए द अम्मा, चला तू, हाँ, शांति से बैठा। जाते ही जाते। मम्मी बेचारी हमार रिसिया के चली गई, अच्छे से मिलू नाई पाए। जब से मम्मी आई रही, बस फुसुर, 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 फुसुर करते ही रह गई। न हाल चाल कायदे से लई पाए, न कुछ। सोचत रहे मम्मी जाए लागे 20 रुपये विदाई दे देबई, त हाँ मम्मी चली गई।